श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्रोता त्रिविध समाज पुर, ग्राम नगर दुहु कूल। संत सभा अनुपम अवध, सकल सुमंगल मूल। सियापत रामचंद्र की जय। तीनों प्रकार के श्रोताओं का समाज ही इस नदी के दोनों किनारों पर बसे हुए पुरवे गांव और नगर हैं और संतों की सभा ही सब सुंदर मंगलों की जड़ अनुपम अयोध्या जी हैं। बोल दो सियापत रामचंद्र की जय। राम भगत सुरसरि तहि जाई, मिली सुकीरत सरजू सुहाई। सानुज राम समर जसु पावन, मिलउँ महानदु सोन सुहावन। सुंदर कीर्त रूपी सुहावनी सरयू जी राम भक्त रूपी गंगा जी में जा मिली। छोटे भाई लक्ष्मण सहित श्री राम जी के युद्ध का पवित्र यश रूपी सुहावना महानद सोन उसमें आ मिला। बोल दो सियापत रामचंद्र की जय। जुग बिच भगत देव धुनि धारा, सोहत सहित सुबिरत बिचारा। त्रिविध ताप त्रास अकति मुहानी, राम सरूप सिंधु समुहानी। दोनों के बीच में भक्ति रूपी गंगा जी की धारा ज्ञान और वैराग्य के सहित शोभित हो रही हैं। ऐसी तीनों तापों को डराने वाली यह तिमुहानी नदी राम स्वरूप रूपी समुद्र की ओर जा रही है। बोल दो सियापत रामचंद्र की जय। मानस मूल मिली सुरसरहीं, सुनत सुजन मन पावन करहीं। बिच बिच कथा विचित्र विभागा, जनु सर तीर तीर बन बागा। इस कीर्त रूपी सरयू का मूल मानस श्री रामचरित्र है और यह राम भक्त रूपी गंगा जी में मिली है, इसलिए यह सुनने वाले सज्जनों के मन को पवित्र कर देगी। इसके बीच बीच में जो भिन्न भिन्न प्रकार की विचित्र कथाएं हैं, वे ही मानो नदी तट के आसपास के वन और बाग हैं। बोल दो सियापत रामचंद्र की जय। उमा महेश विवाह बराती, ते जलचर अगनित बहु भाती। रघुबर जनम आनंद बधाई, भंवर तरंग मनोहर ताई। श्री पार्वती जी और शिव जी के विवाह के बराती इस नदी में बहुत प्रकार के असंख्य जलचर जीव हैं। श्री रघुनाथ जी के जन्म की आनंद बधाइयाँ ही इस नदी के भंवर और तरंगों की मनोहरता है। बोल दो सियापत रामचंद्र की जय।